तो सार लागत है कि भिखारी है, तोंबी उम्बी टांगे है। हाँ, ये भिखारिन होए। अरे ओ बोंगवा, अरे सारे नहीं कही तू कुछ कुर्सी उर्सी दिया है उनका लोगन का कि तू सार वही थी ठाड़ मुँह देखी है? अरे मालिक, तुहू बतावत हो कुर्सी उर्सी, बोहनी न बट्टा और आ गए सबेरे सबेरे लड़चट्टा। अरे भैया रुका, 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 अरे ई तो सिर्फ शुरू का ट्रेलर है, पूरा मजा तो वीडियो मा है। लेकिन पूरा वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर पहली बार हो तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक भी कर लिया जाए और कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए कि यह वीडियो तुमका कसत लाग। अब लेव जाओ झोंको, वीडियो के फुल मजा लेव। करेला जब जब सोरहो सिंगार, सबुन के आगे लागे बेकार। हाय अठवा अजूबा है महबूबा हमार, अठवा अजूबा है महबूबा हमार। ओफो, ई लड़िका का सारे का नौकरी पर राख के बहुत पछताइत है। हर घड़ी सार न जानी का बूढ़ भैंस मेर साथ चिल्लाने करत है। एक तो सवेरे से एको गाहकी नाहीं देखाने है, बोहनी नाहीं भय है, और ऊपर से सारी हर घड़ी दिमाग चाटे रहत है। अरे मालिक, गाहकी के चिंता ना करो, अरे तू हमका नौकरी पर राखे हो, देख लियो, गाहकिन के एकदम से लाइन लागी। मूते फुर्सत पा जाओ मालिक, तब बतायो हमका। अच्छा, तोरे गाना गाए से गाहकी ज्यादा आई हैं? और का मालिक? तो फिर ठीक है, तुम्हार जमकई गाना गाओ, और जो कहूँ एक्को गाहकी ना आए, तो मार जूतन, मार जूतन तुम्हार बार बनाए देब। अरे मालिक, तनी शुभ शुभ बोला करो यार, सवेरे सवेरे। अब देखो गाना गावे जाइत है, अब ना ये गाहकी तो बतायो। रूप रंग ऐसे जैसे लागेली परियन के रानी, मखमली बदन पे जैसे ढारल बा सोनवा के पानी। उड़ेला जब जब हवा में बार, दिलवा में हमरे जागेला प्यार। हाय अठवा अजूबा है महबूबा हमार, अठवा अजूबा है महबूबा हमार। जियो जियो पुतऊ, मस्त होइ गयो मालिक। मस्त ना होइ गए हन, पस्त होइ गए हन बैठे बैठे सवेरे से थी, लद गए हन। हाँ? हे भोलेनाथ, दया करो भगवान, बढ़ती करो, बढ़ती करो। अच्छा, अब ज्यादा तानसेन के बुआ न बनो। अब देखो कोनो जनो गाहकी आए हैं, देखो के होए। का बात बाबा? तोहरेन लागी आया हन बेटवा, जौन तुसे होई सकी तौन मदद किहो पुतऊ। हाँ? ये तो सार लागत है कि भिखारी है, तोंबी उम्बी टांगे है। हाँ, ये भिखारिन होए। अरे ओ बोंगवा, अरे सारे नहीं कही तू कुछ कुर्सी उर्सी दिया है उनका लोगन का कि तू सार वही थी ठाड़ मुँह देखी है? अरे मालिक, तुहू बतावत हो कुर्सी उर्सी, बोहनी न बट्टा और आ गए सवेरे सवेरे लड़चट्टा। मतलब? अरे मतलब का? हमका तो लागत है सारे भिखारी आए आए हैं। देखो बुढ़वा बद्दे तोंबी टांगे है और एक ठो तो सार मोबाइलो लिहे है। खुल्ला के बहानो ना बना सकत हो मालिक कि खुल्ला नहीं है। हमका लागत है सार मोबाइल लिहे है, ये पेटीएम तक ले ले। देखो सार जमाना देखो, भिखारी सारे अब पेटीएम द्वारा ऑनलाइन पैसा ले लेते हैं। अच्छा तो एक काम कर, इनका साइन का जल्दी से भगा, भगा साइन का भी बोहनी ना भाई, सारे सवेरे सवेरे आएंगे भीख मांगे। ए बाबा ए, जाओ कोनो दोसर दुकान देखो, अभी बोहनी नाई भय है और ना तो खुल्ला पैसा है। और हमरे मालिक के जौन दुल्हन है, उनके कैंसर होई गा है। हमरे मालिक खुदे भिखारी में ऐसे वैसे कटोरा फैलाए भीख मांगा करते हैं, उनसे का भीख मांगे आया हो? अरे ए बोंगवा ए, अरे ज्यादा कबिलाए ना कर सारे, न तो हिये से मारब लात तो सरो 20 मुड़कला खइयो। हमार मेहरवा का हैरान हो जाए, ससुर वाले नहीं के, तोरे घरे कोई ना हैरान हो पावत है। देखो भैया देखो, ये हमरे मलिको सार कोने कोने नक्षत्र मा सार घोड़चोद पैदा ले रहे से, घाड़मुहा है सार। अरे हम बहाना बनाई थे कि हैरान है कि साची माना कही थे। का कहो बच्चा, दोसर दुकान देखी, अब खुल्ला पैसा वाली बात कहाँ से आई गए? अरे ए बाबा ए, ये सार जाने नहीं, ये हमका तुका भिखारी समझता है, वह कहते कि मने जाओ दोसर दुकान देखो, खुल्ला पैसा नहीं है। अच्छा, हमका सबका सार भिखारी समझत है। तो ये बेटा ये। का है बाबा? कही थे कि बेटा रांझन के नाम सुने हो कि नाहीं सुने हो? रांझन? ये रांझन के का नाम है बाबा? हम नाहीं जानी थे रांझन क्या है। तो सुनो बेटा, हम बताई थे रांझन का आय। रांझन ऊ चीज है, जब बर्तन वर्तन फूट जात है, तो ओका धइ के रांझ दीन जात है, तिमा पानी चुवै ना, और वही रंजनवा लाए के तकै तुहार जौन ई अखिया है दीदवा, ई दीदवा कहे धइ के रांझ देबै, जौन पहचान नाहीं पावत हो कि भिखारी है कि कोई गहकी आया हुआ है, मोहंगड़ सारे नहीं के। मार तो मार तो टेन्नी सरऊ तुका अब्बे मार, हगाए मुताए मारब यही दुकानिन में है। ए बाबा, ए, जबान संभाल के बात किहो, जान तो कहाँ आया हो? धतरी घुड़चोद सारे नहीं के, तू तो सारे हम बातें न करबे, तुसे हम कोई बात न करबे। तुम्हार मालिक कहाँ है? अरे का है बाबा, का बात होइगा? अरे लड़ाई झगड़ा काहे करे लाग्यो? हाँ तो लड़ाई न करे हमार बाबा तो और का करे? ई सार की का राख्यो घड़मुहा सारे कहिया? सार नीक नीक आदमी का सार गाँठी कहे, ससुर वाला सार बतावत है कि मने भिखारी हो आए हैं। इनका समझाई ले, नहीं तो इनका अब्बे दुकान के बाहर खींच के लेके जब तक इनका नाली में दाबब अब्बे। अरे बाबा, तू ओके चक्कर में ना पड़ो। यू जब से सार आवा है हमरे दुकान में, जब से एका नौकर रखा है, तब से एक्को गाहकी आए नहीं है। यू सार ऐसे भगाई देते उल्टा सीधा बोल के सबका। अरे बाबा, तुम ऐसे आओ। अरे बोंगा, ये तनी देख के बोला करो आदमी का, नहीं तो तुमका कौनो चेन्नई करी, बताई दी था। अरे मालिक, हमसे गलती हो गई भाई, अभी नहीं तोम्बी टांगे रहे तो हम जानी भिखारिन हुई हैं। अबे सावन के अंधे, यू तोम्बी न होए भीख मांगे वाली, ई जानतो का होए? इमा लइके जेबे अपने हुक्का पिए वाली तमाखू, गुरही तमाखू जौन आवत है, जानतो कि नाहीं जानतो? वही के लइके जेबे इमा। अरे बाबा छोड़ो, तुहूँ की के मुँहे लाग हो, यू सार बहुत कबीला है, ये ऐसे हो न हो तो हमार दुकान अब ले चली न जात। अच्छा बाबा तुम बताओ कौन काम है, तुम बताओ, मोबाइल वोबाइल कोनो नहीं चाहिए का? अरे भैया, हम का करबे मोबाइल सोबाइल? मोबाइल में हम जानी नाहीं पाइथे कोने का टीपू, सब लड़िका दाबा करते हैं, हमरे समझ में नाहीं आवत है। लेकिन यू जौन सारे ते हमार पोतवा है, यू मोबाइल लेके गवा रहे कोई के दुकान से थी। अब यू सारी में पता नहीं का गिलास जो का बतावत है सार की लगवाई दो, नहीं तो गिरी तो फूट ही जाई। तो होए भैया, तो तनी कुछ बढ़िया वाला लगाई दो, ताकि गिरे उरे तो मोबाइल का नुकसान न होए, नहीं तो स्क्रीन फूट जाए बतावत है। अरे बाबा, तुम चिंता ना करो, इन मेर के गिलास लगाई देब कि तुम चाहे का पथरा से कुछ हो मोबाइलिया कहे, तहूँ ई फूटी ना, बिल्कुल गारंटेड लगइबे हम। ए बाबा, ए, हम इन मेर के आइरू गैरू वाला ना लगवाइबे, हम नंबर 1 के लगवाइबे, जौन मेर बैधुआ लगवाए लइगा है। बैधुआ लगवाए लइगा है? की के दुकान से लगवाए लइगा है? का लगवाए लइगा है? अरे बाबा, तुम नाई जानत हो, बैधुआ मेर के गिलास अभी कोई पूरे गांव लगवाए नाई है। इतना नंबर 1 के गिलास लगवाए है कि का बताई दी। ओके गिलास आए कि बिल्कुल लाजवाब गिलास है बाबा, बताई दी। तो हमका उससे बढ़िया चाहिए, हाँ, नहीं तो हम एको काम घर के ना करबे, छगड़ी उगड़ी कुछ ना चलेबे, भैंस वैंस का पानी वानी ना देबे बाबा, बताई दी। तो नंबर 1 के गिलास हमरे में लगवाए हो। अरे हमार पुतहु, तू रोव ना, तोरे में यहाँ नंबर 1 के काम करवाइबे। का लगवाए लेगा? गिलास तो लगवाए लेगा है नंबर 1 के। हम बताई तौन करो। हे दुकानदार भैया, हे, हमरे गांव में है एक सार बैधुआ नाम का लड़िका है ना, वो सार कोने के यहाँ से गिलास लगवाए लेगा है। और पूरे गांव में सार चिल्लात है, कहत है, "हमरे मेर के कोई के गिलास ना है, बहुत नंबर 1 के लगवाए लेहन।" तो अब ई बात है कि ओका हरावे के है, नहीं तो यो हमरे पुतौना जौन है, एके रोटी ना पची। तो वो हमार दिमाग तो यो कहत है दुकानदार भैया कि वो सरऊ लगवाए लेके गए हैं गिलास, और तू हमरे लिए पुतवा के रे मोबाइल पर कमंडल लगाई दियो। अरे ए बेटा ए, अरे इमा अतरा हंसत काहे हो? का कोवा वोवा पाई गयो का? हाँ तो और का करें? तोरे कत्ती रोवे का? हंसे ना तो। कहे तो इमा हंसे वाली कौन बात है? हंसे वाली बात नहीं तो का रोवे वाली बात है? अपने बूते हमार लोगन के बदनामी बाबा तू करा तो यह मारे हम तेरे साथे आई तो नहीं रहे। जानत नहीं हो, जब जान ना पाओगे तब साना ना करो सही। अरे मोबाइल पे यहाँ गिलास लागत है कि कमंडल लागत है? कोई में पानी भरे थे का? कि दूध लगावे थे, भैंस दुहे थे? अब तुम अकेले मासिया इनके दुकान पर जाओ, हमका गिलास उलास ना लगवाओ, हम तेरे साथे आई के बाबा कोनो कामे न करेबे, हम बाद में चले अइबे, जाई हम घर का, हाँ तो नहीं। देखियो भैया, देखियो वीडियो देखे वाले भैया, आजकाल के लड़िका काम धंधा कौनो न करिहें, और अगर उनके मन के कौनो बात जो बिगड़ गए तो तनके में बीछी पाद मारी। तो भैया रे, अब सार हमार पतवा भागिन गा है तो हम यहाँ ठाड़ होके का मासिया गइबे? अब हमहू जैसे अपने घर का, लगवावे कोई गिलास चाहे कमंडल चाहे ना लगवावे, हमका का करे का है। लेकिन भैया लोग, तुमसे एक गुजारिश है कि राजेश कार्टून वाले के चैनल पर जौन you cartoon देखत हो, अगर ये कार्टून वीडियो तुमका नीक लाग होई तो राजेश कार्टून वाले के चैनल का सब्सक्राइब कर लियो और कमेंट करके बतायो कि कस लागी वीडियो, और लाइक करे तो बिल्कुल ना भूलियो, ठीक है?